दीदी, जा, ससुरे सब जात है। ससुरे हम ना जाबे मोरे मम्मी, 4 बजे रात हमसे गोहूँ कटवइहीं मोरे मम्मी। कहो हे अम्मा। का भा? कहाँ गईं दीदी? कहे तैयार होई बिना, उससे कब जोहत हन बैठ के। का तई यार, अंगना घोर लग बैठी है, कहे आवे लगाए ए दीदी! ओकर जाए के मन नाई ने। ए, जाए के मन नाई, कूदी है भतारे के लगे जाए बिना, कहत है जाए के मन नाई ने। फेरवाए देहो तू, हम त कहे और 15 दिन। हाँ, त हम त कहे 10 दिन रहे, गेहूं सेहूं दवाई जाए, तब जइहीं सरसों काट के। और बिट्टी आओ लगाई जल्दी। ए दीदी! जाए अपने घरे दुआरे, अपन घर अरे मोरी अम्मी, दे। हम ससुरे ना जाबे। ना जाबू का? तब कहाँ जाबू? हम घरे रहबे, हम ससुरे ना जाबे। ससुरे में बहुत काम करबई। काम करबही त काम कइ लू, हम जिन खराब करूँ। अरे मोरे माई, कैसे हरो पहिना दिए, चोक चाक देबू का? ते काम कर, ना पहिनबू दा, हम लइ लेई। नाही पहिनाबू की? भले चोका पहिनावा। अरे मोरे हम सुनाई अब काम कर सकतो। अरे मोरे भैया। बोलाई दी का भैया के भेंट के रोक ले। बोलाई दा। पापा, भैया, चच्चा रे सबके बोलाई दे, एक दाई भेंट कर ले। तू भेंट ना करबू, जेबा झरबू, हम अच्छे से जानित है। जेबा ना। गोहूँ सोहूँ छोड़ के बहन जौन हाथे में कुल ले हऊ ना, फेंक के तू जेबा में हाथ ना बिदाई ले लेबू। अगली दाई बियाहे में जब जात की ना रहो तो आज झूठे का पापा, आज चूते ना ने पापा, आपा, आपा, आका मरी जात हऊ। का तू उठकत हऊ बहनिया, दुओ दिन ना छोड़त हऊ। हमसी रोवा। ए भाभी, आपन वाला पहलवा दई दा, चानी माला मार टूट गवा बाटे। देखत हऊ अम्मा? हाँ, तो ओकर टूट गया बा, त ऐसे जाए? हला हमार पहिने जा तू, का छूछे जाए? नाही, तोहार ढेर वजन, हम आपन देब हलुक्का, जौन 2000 के ले रही, 8000 के पायला। ए भाभी, तनी से तो दा। अरे मोरे पापा हो, अरे मोरे पापा। रुक, हम पहिनावत हई। हमार हाथ फंसाई के खोलैले आगू पायल तू। का करी अरे भाभी? हथवा में से गेहुआ ले, फंसी है, हम छोड़ी नहीं तो का। ले जल्दी। अरे मोरे भाभी। अरे हे। अरे मोरे। अरे तू ऐसे जात अपने बदनाम कोढ़ा में कसे रहना, गिर जाए पायल। अरे बड़का भैया, अम्मी कायदे से कस देना है, गिर जाए हूँ कोढ़ा। पायल गिर जाए, इतना भारी पायल बा। अरे मोरे बड़का भैया, कहाँ चला गया तू? हे पकड़ा रच, हम कोढ़वा कस देई। नाहीं भाभी, रात कसे बाटी, रीति रिवाज आटे। आगे लगा जाए, हटा। पायल, पायल दा। अरे हमार हाथ बझाए के कोढ़वा कसे, कोढ़वा कसे जा। इनकरे पियास बाड़ी देखत नाई है उ। जा ओकर चूड़ी उड़ी लियावा, काने में एकदम। चूड़ी लियावा। जा तू लियाऊ, कहाँ धरे हऊ, हम का जानी। हमार चूड़ी जिन लियाऊ। जान सही भाभी के जलन होता है। लेकिन भाभी बार बार नहीं आउब, जोन दे गोइदा इदा जानू कि नहीं। कहाँ जनी कब आउब, कब नहीं आउब। अब तू जिन आऊ, का ले या बाबू ले उचा। चनिया दे दे तू मोरे भाभी। अरे मोरे नंदो, नकली हो नकली। चले मोरे भाभी, नकली उचाले। रुक, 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 दे तही ना। रुका भाभी, तू हमारे जो ना यहाँ से करज को कदर ना करत या। का ओका छोरत यहाँ? मंगलसूत्र धरे रहे तो बिना ओकर का ले लू पातर छीतर के। हला ला चूड़ी पहने जौन पहने को। भाभी। आग लागे भाभी के टेंशन कुल उतरे, कहिए जइही है, जल्दी से जाई। एकर निकाले कि हिम चांद छोड़ के निकाले। चल दाब। काजनी हमार दुलाई हुई कि नहीं मोरे भाभी। अरे भाभी, निपोर देबू का हाथ में? मम्मी इतना तेज तेज दबावत यहाँ है। कंगनवा देखा, अंडा के बन पहिनावत हईन। अरे आवे दे। मम्मी, उल्टा वाला अम्मा हमारा। दे अम्मी, हम पहिन ले। अरे मोरे मम्मी, तोसे जुदा होई के हम कैसे रहबै मोरे मम्मी? काजनी कुल अचार खटैया रखे बाटू कि नाई मोरे मम्मी? कुछ देबू भाभी? लटकन वाला पहिनबू? हाँ, ई तो पहिनबै करब। नहीं, मेरे हम कहे रहन पहिन के आऊ। अपने ए बुढ़िया, ई हमार है। बियाहे में। अरे हमार है, तोहार है कुल। अरे अम्मी, कहाँ रखे रहे का? ई बरत हम रोवत है, कब्बे से ढूंढत रहे, ना मिलत रहन। हमरे मुँह में कुछ लाग बा का? नहीं भाभी। तो हमें देखते ही मन है करे लागत हूँ। तुहार याद आवत यार। अरे आग हमारे याद आवत तो है। चली जाब तो फिर कैसे केका भाभी भाभी कहबै? हाँ, कहा जाता है, जल्दी करा, जल्दी करा, जल्दी करबू। सोनवा के झुमकवा पहिनावा मोरे भाभी, नथुनिया हियाँ वाला पहिनावा भाभी। पगहा धरे हई, भैंसी पगहा लटकाई देंगे ऐसे ले। हाँ, जोन तोरे बियाह में सोने के नथियो आई रही। मंगलसूत्र, ई कुल बिन हम परेशान रही थी हमेशा। अरे माई रे माई, निछान सोने के। कुल लाद देता हूँ हमार गहना गुरिया, हमार जीव जरत आटे, जानी ले। मम्मी, विदाई जल्दी कर। मतलब? मतलब लगन बहुत तेज बा, गाड़ी कहूँ अंतई जाए। इन्हें कैसे पता? अरे कुल वही चिल्लात रहन, लगने गाड़ी है, जल्दी आओ ना, दुल्हन ही छोड़ दे, हम जाबे ससुरे, जाबे। जा। आ, पहुँचावा चला। लेकिन तोहे कैसे छोड़ के जाई, मन नाय करत रे माई। अरे मोर माई, तोके छोड़ के नाय मन करत है जाए के। अब बहुत कहत है, जिन जा बिटिया, चला सरसों काटा। हाँ, चला, चला, चला। ससुरे जाबे। तब चला उठे। चला। ए भाभी, कुल तो ठीक बा, लेकिन कुछ एक चीज सूना सूना लागत है। हाँ, गाड़ी, गाड़ी। नहीं, गाड़ी तो उ तो जाबे करब, झुमका दे दे भाभी, आला पहिनावा। अबे नकलिया। अब तब वो पहिनाई दे। इनकरे राज में देखत हऊ अम्मा, आलपिन तक नाई लगा, इनका दे दे आपन आलपिन। कथन यही चोकब, यही चोकब, कुल ले ली। अच्छा, तो अंगूठिया पहिनाई देखे सोने वाली। कहाँ हम पहिने आई? आ एक बा दुल्हा के निशानी, वो दे दे तो हम। नमक दे दे, तू कहाँ छूछे जाए का? आपन दे दे। हमार जल्दी ना निकरत। वो हमरे नाई होत, ई नीक लागे होए। हला ला, इहे ला, इस जा, जा आवत, लेकिन तू जीव छोड़ा। बिना काने के पहिने जाए का नाम दीदी, अब तू जी ना आऊ ना। जल्दी बोलाऊ भाभी। यही कर्तव्य के बोलाए? वो तो भौजाई है, वो इतना तो करे इनके पड़े। फटाफट कान आगे कई देता ही ने। का करी, मजबूरी आए भाभी, चार जने बोली। सही रहा, एक लोटा पानी देत रही बेचारी, अब के दे हमें एक लोटा पानी? अब इन्हन से मांगब, चिल्लाते रहे जब न दइहैं इन्हन। चला बहरे, बहरे चला। मोरे अम्मा। ए भाभी, सब कहा थी ना, जब दुल्हन जाए लागत थी ना, ऐसे धीरे धीरे पकड़ के ले चलते, ऐसे पकड़ा आवा। कहाँ ही रोवत अम्मा? तोहे ना पता चले बिटिया के और महतारी के मुँह माया का होत। अरे तू तो उछड़ उछड़ चला, अच्छा आवा। अरे मोरे, हाँ, जा। भाभी, भाभी तू आवा, छोड़ा चला। ए भाभी, भाभी, नहीं आवा, नीचे आवा। उ हमार 5000 वाली सड़िया और टंकिया दे दे, जोन कहत रहो कि थनवा में देबई। देखू, नहीं कह रहे गौने में देबे तो कूदी है ना, बिसरत नाई है ने कौ चीजे। अरे मोरे माई रे। अरे बिट्टी, लोटा पनिया दे मोरे रानिया। अरे मोरे माई। अबे नहीं, अरे मोरे बहनी तो मर जावत है ना मैं। हाँ, भेंट लगा। छड़ाई दी। चुप रह। अरे मोरे माई। चल विदाई करा। अरे अब कैसे विदाई करही? कही तो दिहिन जातू काहे ना? गाड़ी में चले बैठाई दे। गाड़ी में ना बैठबू का? हमरे सास के पांठी सड़िया रखे बाटू। हमरे मन से दुख जोन करे अंगूठी कुल तू जिन जा, तू जिन जा जानू, अब चला तू। हेर ले बक्सा खोल के। हे दई दू, हौ दई दू, हौ धरे बाटू। कुल धरे है, पिंक कलर के लिपस्टिक, नीलहकी पर्पल वाली साड़ी, कुल धरे है, काने में का आग ले लेता है। लिपस्टिक उपिस्टिक के बात ना बे, हमार मन से तू भात खवाए, अंगूठी पारन कहू देबै, देबै ना दू हो, खबर रो होता है। जा तू अंगूठी अंगूठी छोड़ा, वहीं जाऊ खरीदे। तोहार माई तक कहा त जाए अब। इतना कम देहे है का? मम्मी जाई। जा। विदाई दे कुछ दे, 150। देहे तब विदाई फैदाई। अरे भाभी। तो गिरी जाता है। अरे, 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 मोरे ननदो। अरे मोरे भाभी हो। कनवा जिन फारा मोरे ननदो। सोने के मंगलसूत्र के बनवाई दू मोरे भाभी। तू कैसे हमार जीव झड़ तू मोरी ननदो। पूरा गहन चुमा हमका दइ दे तू मोरे भाभी, पीछा तक का हम तोहार जिंदगी छोड़ब मोरे भाभी। एक काम कर ननद, अब जात हऊ तो जा, दोबारा जिन देखाऊ मोरी ननदो। हमार तो घरे अटै अब जब लगा रहे मोरे भाभी। आ जा, जा। हम ना जाब, हम ना जाब, हम ना जाब भाई, हम अपने ससुरे ना जाब भाई। जा दीदी जा, ससुरे सब जात है। ससुरे हम ना जाबै मोरे मम्मी, 4 बजे रात हमसे गोहूँ कटवइहीं मोरे मम्मी, सरसों 5 बजे रात पिटवइहीं घसर घसर। अरे नई नई दुलहिन हऊ, ना कटवइहीं। तू ना समझ दिया भाभी, हमार बुढ़िया कहत है 4 बजे रात चला जो, रोज पहिले घरे चली आऊ। जाए दे, एक काम किहू, वहीं जाए के 12 बजे जिन उठू, ये तो 12-12 बजे सोए के उठबू, 3 बजे नहाबू संझा की, वहीं जाऊ 4 बजे उठ के नहाए धोए लिहू, अउ खाऊ कम, जैसे ये गटागट भाते भात खातू, धीरे धीरे खाऊ, देख लेही बिहान भर भतवो न नहीं। ये भाभी चला तू हमरे ससुरे, हमरे साथे तू बर्तन चूल्हा खाना पीना करू, हम कम से कम आराम से 7-8 बजे तक सोई लेबै। हमें के दे एक लोटा पानी, तू चली जात हऊ। इहू करी, उहू करी, करत करत मर जाई का? तब जाई हमें। तू उठ के माँ सहित के अपन चली जाओ, 4 बजे काट के आ जावा के। हाँ, जा रे माँ, दीदी जात हईन, जा। चला अम्मा जाना गईन तब। अरे मोरे माई गईन जी छूटा चला। अरे अम्मी हम ना जाबै, हम ना, हम गाड़ी ना बैठब, हम गाड़ी ना बैठब, हम गाड़ी ना बैठब, ओ, गाड़ी में ना बैठब, मैं परदेस न लिया जी। भाभी कहाँ गई? का कहत हऊ? हाँ? भाभी हो। का कहत हऊ? गाड़ी पंचर होइ गई। नहीं, हाँ, हम तो स्कूटी करब आज काज ना। ए, फोन कइ बुक करा। बैठे ना, तब झाड़ू, झाड़ू मारे। बुलेरो कइ देई। इतना जल्दबाजी का बाटे? अरे जल्दी जा। काल अच्छे ना धरे है, सोचत है कब जा, खाई, खाई, खाई। संडिलिया जा लिया, वैसे जाई बिना संडिली के। अरे आ गई, आ गई। पानी पियाई द, रस्ता में पानी न देई है घूंट। ला, पहिना। बोलिए, अरे का याद बाटे। अब भाभी कुछ सुनत नाहीं लगत है, कुछ नाहीं, ना, ना। अरे हाँ, मिनवा भाभी। हम जात ही घरे में। भाभी मिनवा दे जा, अरे मिनवा। तोहरे बैगिया में धरे हई, वही में पहिन लेहू। गड़िया में तोहे धसत ही ना, त नाहीं पहिनाई। घुंघरा वाला रखे हो? रखे हई। और जोन है, ये उठो पहिने जात हो, वो रखे हो? अरे, पाँच उंगलिया में नावे वाला, जा। हाथ फुलवा। अरे, जा तू, तू। चिल्ला दिया, जान गुस्सा लगवा देता ही ना। बाय मम्मी, बाय, हाँ, बाय। बाय। ठीक से रहो कायदे से। अब जी ना हुआ, लटकाऊ झाड़ू, झाड़ू मारत तोहे जान लेहू। जब देखा तब जाए, जाए, लौट, लौट आवत हईन। अब वहीं के रचिक सास भवा अम्मी चली गईन, एकदम जीव छूटा। अब चली, अब घरे में चली ना, अब। ओरहन न लियावे मुँह से। या भाभी। अरे या बका भा। ओ सूटकेसवा नाहीं रखी है। ए, धोती उतार। धोती। जा, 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 जा। बजिन जो, दे, हमार मंगलसूत्र दे। नहीं, हम जाबे ससुरे। चलो, सरसों काटे रहत जाए, तू धरा। नहीं, बक। 2 महीना रहा, सरसों वरसों काट के तोहार फेशियल वेशियल कराई भेज देब, चमकत की जाबू, जा। नाही, ओ कहता हम तोहे परदेस लियाई चलब, हम जात ही, जानू नाही। तब जा। हाँ। तोहार बिटिया है ने? सूटकेसवा न लेबू? हाँ, लेबै। रुक, हम घर में से लेत ही, सूटकेस जात ही ले। हे भगवान हो। इतना गोंडी भई हैं, गोंडी। चार ठे ओरहन लिए ही, वही हमें देवई ही, और का करे ही? बुढ़िया कैसन बिटिया पैदा करे है, भतारे के लगे जाए बिन उछड़ी है, तब झूठे रोवत है, रे मोरी माई भाभी, बक। कब जइही, हमार जीव छूटे। गरीब हन। अरे का गरीब हन? देइन ना चाहतू एको चीज। गाड़ी वाला ड्राइवर कब जोहत आटाई, कब जइही? निकला हो दीदी, घर खाली होई। जना घर बान्हब तोहार। हाँ, अब उन्हीं के पछला चला खियही ने, जात ही न तोहे भूजब। भूजब। रोक ले हो तू 15-20 दिन, सरसों वरसों कटाई जात त जातीन पीट पाट के। और रहे, उ रहते नहीं ने। रुको नहीं, मोह माया में बझाई। दीदी! आतई भाभी। अरे वहीं पे आ तक थबक कोनवा। बेटा के लगा। तो कुल खुदई माई भाई बे लइके आवत। डिब्बा डिब्बी कुल उठाए जात। का कही है? ओ कन्नी के बरबरात है। का रे? ले। का? कौनो चीज छुटई ना पावे ने। खाजा लेड़ुआ बा। खाजा लेड़ुआ बा? हमारे मन ब्लाउज बा। खाजा लेड़ुआ बाटे। खोल, हम देखावत हई। खाजा लेड़ुआ बा। खोल दे कहत हई, खोल। मम्मी देख। का हुआ? कुल हमार ब्लाउज। अरे हमार चोराइ के लइ जाता। हमारे भाभी। तोहार मांस तोहार खून खाए खाते कुल हमार ब्लाउज दे अम्मी, हम जाई। जा दे तो लेके, भला जीव छोड़ेंगे कैसे भी। ए, कुछ और छूटत हो दीदी? हाँ? कुछ और छूटता? नाहीं, सूटकेस ले ले, साड़ी, कपड़ा, धोती, गुलाब जामुन, मतलब सब कुछ ले ले, हार, हाथ फूल, नाके के कुल, और कुल नाहीं भूलत है, जौन भूलत हो अपना भैया से भेजवाई दू। अरे मोरी मम्मी, जात हई। जात हई। केहू कहे नारद मुनि पतोह भइयन, ऐसे उतरही बुढ़िया, कहे मारब एक लात चली जाबू। कन्नी कैसन सहूर सिखाए हऊ है नाहीं। मारा ऐसे जइही, चला गाड़ी छोड़ा आवा। भाभी, मम्मी केहू देखाती ना, धत एक छिनारी झूठे रोवत है, अपन आस खराब करत ही। आखिरकार ससुरन तो जाते, कौन मार परदेस जाते, कबहूँ लौट के नहीं आओ। का भो, तोहन दुलहिन हौ का? हाँ, देखा नाइन का, खोला। बड़ी जल्दियान है, रुकी रह। काहे जल्दिया न रहे, के न चाहे कि अपने भतार के लगे जल्दी जाई। इहे सरवा ना खुलता, कैसे खुले? आय हटा, कजनी का नदी गाड़ू नी बहुरू गाड़ी चलावता तू, ये देखा, देखा। बाप रे, पहले बहुत खोलत रहू लागता। अरे हमरे पास ना बहुत गाड़ी ऐसन रहीन ही। हमरे बॉयफ्रेंडवन के ना महिंद्रा के 300 बहुत गाड़ी रही, टमडा की नाई। अरे तू नैहरे में बहुत खोले हऊ, लगता ही हऊ, इतनी तेजान हऊ, लेकिन पहले चल दे हऊ। रखा हुआ, बकवास करता कजनी का तू। अरे बाप रे बाप, ऐसन दुल्हन पहली बार देखत है। बंद कर। बंद करा। त बंदव करे आवत है। नहीं। काम करे हला ला चबिया, अगवा बैठ के लेके जा, हम झूठे आए सरवा लेके। नहीं, मतलब ड्राइवर आप ही हैं का? नहीं, हम कंडक्टर है। नमस्ते भैया। नमस्ते। गाड़ी चलाइ लेत है? नहीं, बस सीखत है, सिखाबू का? हाँ, सिखाई देब, हमें गाड़ी चलावे आवत है। एक काम करा ना। हाँ। ऐसे ना गियर उठावा, ओकरे बाद पीछे रिवर्स ला। अच्छा। फिर आगे ले जा। हाँ। ओकरे बाद 1 नंबर पे गाड़ी करा, 2 नंबर पे जिन करा, अगर 2 नंबर पे करबा ना, खड़ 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 करे, गाड़ी खराब होइ सकत है। काऊ काऊ बोलने हो बहनी, हमरे समझे में ना आए। हले चाबी, और तू चलावा, हम पीछे खड़ा है, देखू रिवर्स जिन मार देहू। रिवर्स तू मरबा ना, बैक ले जाए, फिर रिवर्स मारा एक बार। अरे शुभ शुभ बहु पगली, गाड़ी खड़ी रहत है ना, पहले आदमी आगे लेत है, और तै पीछे ले लेबे, हम कहाँ जाब? ठीक बा, अपने हिसाब से चलावा तब। चला। हाँ, तब चला। नहीं, यो ड्राइवर ने एकदम से सरप्राइज। तू आ गया का हो? हाँ। हाँ। जब तू आइन रहा, हाँ, तो काहे ना हमरे घरवा आया? ऊ सोचे आई जाब तोहार माई पहुँचते ही मन चैन पहनाए दे, अंगूठी पहनाए दे। कै ठी चैन पहिनबा दलिद्र भा, भाई एक चीज मोट के चैन पहिने ऐसा करे। हाँ, तोहार माई थोड़ा दे रही, तो हमार हवई। तोहार हवई, बियाह में पाए रहा, कहता हमार माई ना दे रही नी। ई कुल छोड़ा, हमें बताया काहे ना फोन करके? अरे, तोहे सरप्राइज देत रहे ना। अच्छा, अब कुछ लिया यहाँ खाए हुए के लिए? अरे, डगरे में चला, रुका, रुका। का भा हो? पेटवा पिराता। काहे? अरे, छी, छी, छी। का खाया हो, इतना गंदा बदबू देता है तू? रह जा, रह जा। आई दादा, का हाँ? छी, छी, छी। अरे वाह। ऐसे तू पदवा हगबा ना तो भाई हम जान ले उतर जाब गाड़ी पर से। शीशवा बंद कइ ले। शीशवा बंद कइली तो और हिम गन्ना है गोल गोल कुली। 1 मिनट रुको, परफ्यूम हम मार देते हैं। अरे कैसे खुला थे? अब जिन पादे, बताए देते ही तो ही हम। काऊ गमकाए है हो दुल्हा? अरे कुछ ना यार, ड्राइवर चला, देखा चक्कर ना आवे। एकदम परफ्यूम महकता। अरे ड्राइवर साहब, देखा था कब से पादत आए गाड़ी में। देख ला, लास्ट बार समझा दे तुम्हें, अगर दोबारा पादे ना तो हम उतर जाब तुरंते गाड़ी में से। अरे, अरे। का, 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 का? अरे दुल्हन हो तू, तोहिन चला तू ना। छी, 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 कितना गंदा बदबू आता है। अरे बाप रे बाप, का खात गहा बासी कटहर फटहर का आया तू से? अरे चला ड्राइवर, पेट में गैस रहा, दुल्हनिया पादत यार, हम ना आए। बाप रे बाप, पहली बार बकचोदई करबा मेहरारू से। अब जिन पादे कहाँ दई तू, हमारे एकदम से ना दम घुटा था गाड़ी में, हमें का पता रहा पदवा हगबा तू। अरे, अरे। अरे, अरे, ये जिन, जिन करा, ये का करता तू? बहुत गैस रहा। बाहर दुल्हन बाप महकायत हऊ। धुआं धुआं होइगी सारा। ए, नासपीटू चुप रहा, का महकाए बाटी ने, खुदे गन्नवा होता मेरे पाद पाद के। के परफ्यूम मारा ए था? ड्राइवर। बोला। अरे दुल्हनिया यार ससुरारी में खाए ले बजर गजर महकाए बा। हमें गन्नवा होता, ड्राइवर के सामने बेइज्जती करवाता मेहरारू को अपने। चला यार, जल्दी पहुँची। लागत है ना, तू मुर्गा मटन चाप के चाप लिया खूब। तोरे आगे हाथ जोड़ते, जिन पादर, जिन पादर। छी, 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 गन्नी गाँव का इतना गन्नवावा ना, हमार तो जियर एकदम निकल जाता, उथल पुथल होता। एक काम करा ना, तू डब्बा लल जा, पहले हग आवा। हगे रहे साफ करा। गैस बन गए बने। ऐस कौन गैस बन गई यार? डिग्गी में तू जा बैठा, जा। हाँ, हाँ, सड़ गया बा। बा रे दुल्हन बा, का महकाए हौ कब्बे परफ्यूम, इतना का करे मारत हौ? अरे दुल्हनिया खाए ले बासी होई मारत है। हम खाई बासी? हे ड्राइवर साहब, ऐसा करते ना, तोक सुगंध लेक होई ना, तू आवा ही बैठा बगले, हम आई गाड़ी चलाई ना होई। अरे नाही दुल्हन, तू बैठी रहा, ऐसे सूंघत बस रहा। करा, अब पेट मार तो फाट जाए तुम्हारा हम। चला, चला, गन्नवा, गन्नवा, मार दे दा एकदम से। महू बकलेट रहे, जोन चली आए नहीं बहुरक साथे। हम जाते अपने घरे। रुक जो, रुक, जिन जो, अब चल, पहुँच गए। न पदबब ना? ना। पक्का न पदबा? हाँ। एको बार अब छोड़े जिन गैस को। निकला। अरे राम रे। दा। बैठी रहा दुल्हन, पहुँचे वाला है। हाँ कि ना, यहाँ सीटी अब देखत रहा तू। कितना अच्छा साउंड आवता, टिड़िक, टिड़िक, टिड़िक। तो अपने माई को ही सुनाया साउंड, मोबाइल में रिकॉर्डिंग कैला। चला, चला। ए ड्राइवर साहब, जल्दी चला। झगड़ा जिन करा, 2 मिनट रास्ता और पहुँचे वाले कांच खोल दिया, कुल कांच खोल दिया, परफ्यूम एकदम मार देता ही गाड़ी में। अब जिन पादा ना, तब हम चली जा, बताई देता ही। अरे, अरे, जिन पादा। ए, जी, जी, जी। अब हम जाते हैं। हाँ, जा। जाई? जा। अरे दुल्हन, कहाँ बैठ के जात हौ? उतरा जिन, बैठी रहा, 2 मिनट रास्ता और बा। हाँ, जैसे इतना देर पादा ता सूंघत है, उससे थोड़ा देर और, यही सरप्राइज रहा। आई आग लागे जानी बहुरू तो 2 दिन से खाए रहे, वही में सड़त रहा। अरे छी, राम राम, हगे मुते ना रहा। तोहई सुंघावे बिना हम ना हगे। एक बात बतावा हो। का? कई दिन से तू ना लैट्रिन का? हम 2 दिन से ना। 2 दिन से? लागत आज छिनारी गांठ बन गया है, तबे मार गन्हात बाटे इतना तेज तेज। छेदवा फैल गए बा, पादत पादत। फैल गया है तो जो ना अपने घर में रहा तो का करे हियाँ चला आया ससुरारी। पल्लुआ ओढ़ लो, हम छोड़ी अकेले सूंघ, नहीं तू हूँ पकड़ाई जाई। हाँ ना दिगाड़ू, पल्लू ओढ़ ले, तो ओसी फेसी कुछ लगवान ना आई बाटे गाड़ी में। ई ना करतन चलत रहे मेहरारू लिए जो एसी वाली गाड़ी लेके चली। हुआ। हाँ, ए, अब तो हम पक्का बेहोश हो जा। अरे का करी अब, निकला जाता। ड्राइवर जी तेज चला यार राजू। अरे पहुँचे वाला बा। अब जिन पादे ना पक्का बेहोश हो जा, हमारे बहुत दम हो बानर, हो बानर। हाँ, बानर। अरे का दुल्हा, तोहरे से देखी देखा हमरो जोरान जाता। दुल्हनिया गई का यार? अरे हे अभी, ए, पदवा कैसे होंगे? ए ड्राइवर जल्दी चला यार, बेहोश होगी। चला था राजू, तू तो बहुत पादा था यार। रुक जा, अरे।